है फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना, हाय राम महंगाई का जमाना। नेगो का है फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना, हाय राम महंगाई का जमाना। कंगना है महंगा, सुनी ननदी रानी, तुमको मैं दे दूंगी साड़ी पुरानी। अरे कंगना है महंगा, सुनी ननदी रानी, तुमको मैं दे दूंगी साड़ी पुरानी। कंगना कंगना शोर ना मचाना, अरे कंगना कंगना शोर ना मचाना, हाय राम महंगाई का जमाना, हाय राम महंगाई का जमाना। नेगो का है फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना, हाय राम महंगाई का जमाना। ललकी, ए ललकी, दखिनैया, अरे बहिनी, कहाँ घुसरी हयू दुनो जनी, नाई निखरती हा दादा। ए ललकी दखिनैया, अरे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, ई ढुअल उअल लइके कहाँ जाती हा दादा? भीख मांगे लागिउ का बड़की जिज्जी? घुघुट्टा हा भतार काटो नाही त, तू का हम भीख मांगे वाली देखात हई? अरे जिज्जी, यही ढोलिया वलिया लइके जौन बहरियानी है, वही से हम कहत हई। मने तोहार कहे के मतलब जे ढोल बजावे उ भिखमंगा हुअत है। अरे नाही बड़की जिज्जी, हम कही वैसे गोहरौती वहाँ की जान शुरू कई दे हुआ है रोजगार। जा दखिना हौ। अच्छा बड़की जिज्जी, ई बतावा, कहाँ तैयारी बनाए है नई नई साड़ी वाड़ी पहिर के? अरे बहिनी, तोहरे दुनो जनी कौनो हुआ से हवासी रहत है कि नाय? कुछ याद वाद बा तोहरे सबका? अरे मोरी मैया, हमें तो कुछ ना याद बा जिज्जी। तोरे ध्यान बा रे दखिनाही? हमरे तो कुछ ना याद बा ललका जिज्जी। अरे बहिनी, पूजा सिंह ऑफिशियल बहिनी कमेंट करे रही ही, आज उनके भतीजी का मुंडन हुआ है। कह रही बड़की जिज्जी सोहरवा सुनाई दिहियो। अरे हाँ बड़की जिज्जी, हम तो भुलाइन गई रहन। हाँ हाँ, काहे ना भुलाई जाबू। आ जरे जाए बड़की जिज्जी, हमरे तो एक्कौ दाएं होशिये नाय भई दिना भरे में एक्कौ दाएं। अच्छा चला, अब देरी ना लगावत जा, वैसे देर होई के बा और देर ना करा। वह देखा पूजा बहिनी फोन केहे रही ही, फोन में कहती रही ही कि बड़की जिज्जी हमरे सब गाड़ी में बैठ गए है, अब अयोध्या जी पहुँचे वाली है, सरजू घाटे जात है, वही सरजू मैया घाटे पे मुंडन हुए। तो जल्दी करा, जल्दी तैयार होई के आवा दोनों जनी, चली हाली से। अच्छा रह जा बड़की जिज्जी, हम अपन डफलिया ले ली। हाँ बड़की जिज्जी, जब चलत है तो सब जनी गाजा बाजा के साथे चली। अच्छा जा जा, फट से लइके आवा। देखत यहाँ बहिनी, हमही ना हुआ से कराई इनके सबका, तो इनके सबका कौनो खबर ही नाई रहत। अब फूंका परे जाए बहिनी, हमही न रही तो एक्को काम न हुए। हाँ, तौने पे हमरे बूढ़ा कहा थिन कि काव करा थिउ। चला बड़की जिज्जी, आ गए हमरे सब। आइ गयू? अरे मोरी मैया, बड़ी जल्दी निखर परी। अरे बड़की जिज्जी, काव कराइन करहा, खाली ये हारमोनियम त लिए करहा। अच्छा चला बहिनी चली, बहुत लेट हुआ तबा। अरे मोरी मैया, चटकीला बहिनी तू आइ गयू? और का बड़की जिज्जी, हमहू सुन लिहन तोहार आवाजिया, हमहू चली आयन। हे बड़की जिज्जी, सुनत हई अयोध्या जी में बहुत बढ़िया मेला लाग बा, बहुत बम्पर। त जिज्जी हमहू के नाई लेहे चलतू सथवा अपने, चली हमहू अयोध्या जी घूमी आई यही बहाना। अरे काहे नाई चटकीला बहिनी, जरूर चला। आई हाँ बहिनी, जतने मनई रही हुआ वतने ठीक रहे। हाँ, कम से कम कुछ गावा बजावा जाए, सोहर उठान कुल हुए कि नाई। आई तो बहिनी तू आई हू तो वैसे पता नहीं क्यों का बलाए लिहे हुए। लिया जिज्जी हम आइन गयन। अरे बहिनी तोहरे सब पहिलवे से तैयार रहिउ का? और का, हम कब्बे से बड़की जिज्जी का वजिया सुनत हई यही। हम कहन जबले तोहरे सब तैयार होबू तबले हमहू तैयार होई जाई कि जान जाइन का मिली जाए। आ कोहो बड़की जिज्जी, यतना जाने बटुअर तलिहू, आ कैसे लइके चलबू? पैदल जात जात त भिनसार होई जाए। अरे दखिनहा बहिनी तू टेंशन ना लिया, बैटरी रिक्शा बुक कई देहे हई हम। कहाँ बा जिज्जी बैटरी रिक्शावा? अरे बहिनी जानती नहीं है अपने गाँव का सड़क एक्को नीकी नाय है, खड़ंजा तऊ खराब उखरा बा, आरसीसी बैठाई रही वमा गड़हा होई गवा बा, तो वही पक्कुई सड़किया पर रुकवाए है। हम कहन भैया यहीं रुका रहे, अब हम सब जनी के बलाए के लइके आवत है। अरे तो बड़की जिज्जी चला जल्दी चला, ना रिक्शा वाले भाग जाई हैं। अरे पतरका बहिनी ऐसे कैसे भागी जाई हैं? बयाना बट्टा देहे है कि हुआ वैसे? हाँ नहीं तो। मुला अब चला सब जनी जानियो, बहुत लेट कई दिया त गई। अब हुआ पहुँचता पहुँचता टाइम लाग जाए। चला हो ललका जिज्जी हाली हाली चला। कौनो खान पहुँचा जाए सड़किया पर। बाजा बजे, बाजा बजे, बाजा बजे हो सखी बाजा बजे, भाभी के भय ललना बाजा बजे। बाजा बजे, बाजा बजे, बाजा बजे हो मुश्किल होइ जात है। नाई बहिनी, अबकी गिट्टी उट्टी गिरी बा, अबकी लागत बा सड़किया बनी जाए। अरे जीजी, देखा बनत बनत कई बरस लागी जात है। बरस बरस ना लागे बहिनी, सरकारी आदेश आई बा, जल्दी बन जाए। चला जीजी, बनी जाए, जान लिया नीकइ बा। अरे हे चटकीला बहिनी, अरे बहिनी, पूजा सिंह बहिनी के भतीजी के मुंडन हुए चलत यहाँ बढ़िया। पूजा सिंह बहिनी के भतीजी के मुंडन मा चलत यहाँ, तिनची कौनो गीत गौनई गावा। लल्ला हुए अंगनैया में, अंगनैया में, बड़ा मजा आवै बरैहा में। लल्ला हुए अंगनैया में, अंगनैया में, बड़ा मजा आवै बरैहा में। अरे बड़की जिज्जी, कहाँ खड़ियाइ देहे है ऑटो रिक्शवा? लागत बा आधी दूर ले पैदरे लइके चलबू, हाँ नाही त। अरे बहिनी, उ का न खड़ा बा ऑटो रिक्शवा, तुहे सबका देखात है नाई ने? कहाँ बड़की जिज्जी? अरे वाह देखा, समनवा खड़ा बा, वाह लाल लाल। हाँ हाँ, वाह देखात बा। चला हो ललका जिज्जी, चला चला, बैठा जाए भर्रा से। चला बहिनी चला, बड़ी लेट हुअत बा, नहीं हुआँ पहुँची जाए त मुंडन उंडन होई गवा रहा है। अरे बड़की जीजी, है जान लिया बहुत समय पे पहुँची गवा। अरे बहिनी, ठंडी का दिन हुए, हम जानत ही रहन लेट लपेट होई जाए। आई हाँ बहिनी, ठंडी में ऐसे नाई कहूँ निकरे के मन कहत, और नहाए तो एकदम नाई मन कहत। अरे जीजी, नहाए वाली कवन बात करती है? अयोध्या जी मा नहाबू ना का? अरे मोरी बहिनी, तू तो जवन बात कह दिहू, गर्मी के दिन मा आउब तो नहाब, के यही जड़वा में जाए मरे बहिनी। सरजू मैया एकदम जुड़ानी है यही सैती। अरे बड़की दीदी, देखत ही नाई है केतना मनई नहात है। आई नहाई दिया बहिनी, सब पुण्य लूटा यही जाड़ा में। हाँ, जवन बचा रहे हम गर्मी में लूट के लइके जाबे। आई हाँ बहिनी, पता लागे पुण्य लूटत लूटत अपने चली जाई। अच्छा बड़की जीजी, मुंडनवा हुए जात बा, का ठो गौतू नाई गौनैया? अबहीं कहाँ मुंडनवा शुरू हुअत बा? अरे अब थोड़ी देर में शुरू होइ जाई जीजी। धन्य धन्य भाग्य जे बिटिया जी लिहलु जनमवा हो, हो बिटिया उतरल हमरे अंगना गगना के चनवा हो। धन्य धन्य भाग्य जे बिटिया जी लिहलु जनमवा हो, हो बिटिया उतरल हमरे अंगना गगनवा के चनवा हो। त वीडियो देखे वाले सबही भैया बहिनी सुन लिया जा ध्यान। पूजा सिंह ऑफिशियल बहिनी के भतीजी के मुंडन हुअत बा। हाँ, अयोध्या जी मा सरजू माई घाटे। आ सब जने के निमंत्रण बा। जेका जेका लड्डू खाए को जल्दी जल्दी सब जने चला आवत जा। देखा हमरे सब पहुँच गए है। ये ललकी दखिनाही, अरे काहे तोहरे सब चुपाई मार लिया तू बहिनी, गवनैया गावा। ना सोहे, ना सोहे, ना सोहे राजा, फूलों के बिना बगिया ना सोहे राजा। ना सोहे, ना सोहे, ना सोहे राजा, फूलों के बिना बगिया ना सोहे राजा। सास ससुर बिना ससुरा ना सोहे, सास ससुर बिना ससुरा ना सोहे, देवरे बिना अंगना ना सोहे राजा, देवरे बिना अंगना, देवरे बिना अंगना ना सोहे राजा, देवरे बिना अंगना। अरे बहिनी, ठंडी बहुत जोर हुअत बा, मारे फैशन में स्वेटरवा नाई पहिरे। अब्बे हमार कुल फैशन झरी जाए यही ठंडी के साथे। अरे जीजी, तोहरिन देखी दाखा हमहू नाई पहिर। अरे जीजी, काव कही, उहे दशा तो हमारा बा। हम कहेन जब केहू नाई पहिरत बा, का करे हमही पहिर। अरे बहिनी, कब्बो कब्बो अपनो दिमाग लगाई लिया करा, ना कि बड़की जीजी कुआं में कूद जाए तो तुहू कूद जा। जा ललका दखिनहा बहिनी, तोहरन सबका देख के हमरे सब नाई पहिरन। ठंडी के मारा दांत कटकटात बाटे। अरे मोरे मैया हो, बड़ा जोर जाड़ा हुअत बा। अच्छा जीजी, अब मुंडनवा गीतिया गावा, देखा मुंडनवा शुरू हुए जात बा। बुआ कहई हमका दाल दई दा और चावल दई दा, अरे तेल मसाला के साथ दई दा मुंडन में। अरे बुआ कहई हमका दाल दई दा और चावल दई दा, अरे तेल मसाला के साथ दई दा मुंडन में। हे मुंडन में भौजी मोरी दान कई दा मुंडन में। तो दर्शक भैया बहिनी, पूजा सिंह ऑफिशियल बहिनी के कमेंट पे आधारित रहा ई आज का वीडियो। पूजा बहिनी कमेंट में लिखे रहिन ही कि जिज्जी हमरे भतीजी के मुंडन बा, तो बढ़िया सोहर सुनाए दिही। तो पूजा सिंह बहिनी जहाँ कहूँ भी हुआ वीडियो देख लिया और वीडियो अपने नाते रिश्तेदार में भी शेयर कर दियो ताकि वनहु सब देख लिया। और आपके भतीजी का आंचल कार्टून कॉमेडी के पूरी टीम की तरफ से ढेर सारा आशीर्वाद। और चलते चलते बहिनी यह कहब कि जेही घरे बिटिया जन्म